वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। का रे भैया? तनी 500 रुपया उधार दे देते। का रे सारे, एकदम से नीहत पगला है का तै? अबहिन का दुकान खोलत है, बोहनीन बट्टा, मुँह उठा के चला आया, 500 रुपया दे दे। बहुत जरूरत हो चाचा, 2 दिन बाद तोहार दे देब। 2 दिन बाद दे देबा? उतनी बड़ी कोठी बनवाए है, रूम किराया अपना दे है। कहाँ एको किराया चढ़ल हो हमार अबहिन? काहे ना चढ़ल हो? कायदे से अगर चढ़इबे तब ना चढ़ी, बड़का मालिक पहुँच बने लगबा त के जाई तोरे रूम में? किराएदार आवेले रहे बदे, पता न कौन बिगाड़ देला। पता न कौन बिगाड़ देला? तब का? त चल अपने रूमे पे, अगर अब कौनो अइहे त हम खुदे लियाए के आइब। पैसवा ना देबे? पैसा कहाँ बा जौन देब सुबेरवा सुबेरवा? चला अच्छा। ए भैया। का हो भैया? रूम भाड़ा पे मिल जाई? अरे हाँ भैया, रूम मिल जाई, रूम खाली बा। कै रुपया लेबे? 5000 रुपया महीना, 2000 रुपया एडवांस। हला ला भैया, अपन एडवांस, हम जात हई, अपन कपड़ा लत्ता लेके आई। ठीक भैया, लेके आवा। ए चाचा, तू बहुत बढ़िया करा मर्दवा, जौन हमें लौटा दे रहा, पैसवा ना देहा। घरा जाता, एक ठे किराएदार आई, 2000 रुपया एडवांस देता है, 5000 रुपया महीना भाड़ा देई। 5000 महीना भाड़ा देई? तब का? तब दइ ना ओके रूम। उहे आ रहे तुम्हें बतावे हम। जाओ दइ ना। कहो, उहे आवत बा का सरवा जौन ओकर रूमवा भड़वा पे लेहे बा? रुका सरऊ से मिलत है। चाचा, कुछ कहो बुरा भैया, बात ये कहाँ रूम ले लेहा का? हाँ चाचा, रूम लेहे है। अरे भैया, देखत है, तनी बड़ी कोठी बनवाए बा, ई कोठी भुतही हो। एमन जे आवाला रतिया के भुतवा घेघा कस के ओके मार देला। घेघा कस के मार देला? तब का मर्दवा? ए चाचा, 2000 रुपया एडवांस देहे है। अरे जान रही, 2000 बहुत कमाब्या, भाग जा न जान ना बची। सही कहा था चाचा, भूत देखे त हमार हाथन गांड फाटत है। ए भैया, केउ बाटे हो? ए भैया। के चिल्लात बा? का भैया? दूसरे किराए ए भैया, रूम किराया पे चाहत रहा। मिल जाई भैया, रूम खाली है न। का का व्यवस्था बाटे? लैट्रिन हो, किचन हो, बाथरूम हो, बालकनी, पूरी व्यवस्था है भैया। कितना पैसा लागी? 5000 रुपया महीना किराया लागी, 2000 रुपया एडवांस। हे भैया, एडवांस ही लागे, ले ले। कब से रहबे? जात ही, अपन सामान लेके आवत ही हम। ठीक भैया, आवा। ठीक हो। कहो, कौनो बैग वैग लेहे आवत बा, फिर एकर रूमवा कौनो लेहे से का? रुका, मिलत है ये नहु सरऊ से। फिर आएंगे। का भैया, ये रूम लेत है का? हाँ चाचा, इनके रूमवा लेहे है, इनकर व्यवस्था बहुत अच्छी बा। तोरे आगे हाथ जोड़त है, अपन जान जिन गंवावा यहाँ रूम लेके, एमन कुल भूत रहा है ना, जे रूम लेला, भूतवा चाप के रतिया के जान मार दे। रतिया जान मार देले? अरे भैया, और जा कतौ रूम ले ला, यहाँ मत ला, अपन जान जिन गंवावा। सही करे चाचा, जौन तू हमें बता द्या। हे चाचा, इन्हें हम 2000 एडवांस दे रहे, वो हमें दिवा देते हैं। कहो मर्दवा, बकचोदे है का? जा, 2000 बहुत कमावे, कतौ रूम ले ला, एकरे चक्कर मत पड़ा। ठीक बाटे चाचा, इहाँ हम 1 मिनट ना रुकब अब। कैसन भैया, जात है? हे भैया, चाचा बतावत हैं, तोरे रूम में कुल भूत रहेले। ओ मर्द, हमरे रूम में का भूत रहेलन? काहे रहने बताइब ना? हे भैया, हम तोरे आगे हाथ जोड़त हई, हम तोहार रूम ना ले पाई। अरे मर्दवा, हमारे किराएदारवा काहे भगावत है? तू सरऊ चूतिया है, किराएदार रखते तो एक महीना में 5000 कमाते और तुरंत यार 2000 दे के चला जाते हैं, गलत करत है। नहीं, बहुत सही करा चाचा, 4000 रुपया कमाई ले। ला 2000 हमें दे, अपने दुकानी बैठ हम देखत रहब, के फिर हम दौड़ के आ गया। ठीक चाचा, ठीक। ये कमाई करने।